का ताना मारत है। हे भगवान, हमसे कवन गलती होइ गई जौन हमका नाय दिए? केकरे नाय शौक लागत कि उ माई बने, ओकरे गोदी में लाल गोपाल खेले, लेकिन का करी? 10 साल बियाहे का होइ गए, लेकिन भगवान हमका नाय दे। गांव, समाज, टोला, मोहल्ला, गली, कूचा, सबही हमका कुलच्छनी कहे लाग। सबही हमका बाझिन, बाझिन बुलावत। जौनिन कहीं निकरी थे, अपन लड़का बच्चा सब चुरवाई लेते हमसे। अरे छोटकी, कहाँ है रे? आय? काहे नाय बोलते? का रे दखिनाही, काहे हियाँ बैठी है? चल, चलबे ना आज पूजवा करे का, कथवा अथवा सुने। नाय बड़की जीजी, हम कहूँ ना जाबे, हमका यहीं बैठी रहे दे। चल रे, हुआँ बढ़िया मेहरारू सब सज बज के अइहैं, आपन पूजा पाठ करिहैं, कथा बथा सुनी जाए। चल तहूँ आपन सुन लिहे तंची। अच्छा जाए दे रे छोटकी, केहू के बाती केतना बुरा नहीं लगाई जात है दिल से। जनबे करत हो बूढ़ा के तो रोज के हाल ही है, तो केतना दिन बाटे बूढ़ा के कहे पर रोबू बैठी के सारा दिन। देखा, हमरे सब कहिए तुहका बहिनी कुछ नहीं बोलेन, अउर ना कब्बो ताना मेहना सुनाइत है। ए जीजी, अगर केहू हमका दुई तमाचा मार दे तो हमका उतना दुख न होए। मुला जब्बे देखा तब्बे जेन पाए तेन हमका ताना मेहना सुनावत है। ई हमरे बर्दाश्त नाई होत है जीजी, हमार करेजवा फाट जात है, फाट। आज हमार मन बहुत दुखित बा बड़की जीजी, आज हमार कुछ बोले वोले के नाई मन कहत है। ए बहिनी, सुना, यस मन छोट नाई करे के चाही, समझी? अरे बहुत मनई के लेट लपेट आपन लड़िका बच्चा होत है, के 10 साल पे, केहू के 15 साल पे, केहू के 20 साल पे, तो यहमा कौन इतना दुखी होए वाली बात यह है? आगे पीछे आपन होबे करिहैं। हाँ जीजी, मुला केहू एका समझे वाला नाई बाटे। ए, जाए दे रे छोटकी, हटाओ एका अपने दिमाग से ई बात। आ जनबे करते गाँव भर के सब अनपढ़े गंवार हैं, केहू पढ़ा लिखा होते तो अकिलो बुद्धि होत केहू के। पुराने जमाना के सब मनई हैं अनपढ़ गंवार, तब उहे अनपढ़े वाली सब बात करत जइहैं। ना परेशान होए के जरूरत नहीं है तुमका। आज चल बढ़िया कथा वथा सुन, तैयार होइ जा नहाए धोए के। और जीत बंदन बाबा तोर गोद जरूर भरिहैं, एक हम बताई दियत हई। ए जीजी, तुहिन बतावा आखिर हम कैसे कथा सुने जाई? हम तो सुने हई कि जेकरे लड़का बच्चा रहत है, उहे आपन कथा वथा सुनत है, उहे पूजा पाठ करत है, और आज के दिने भूखा रहत है। हम कैसे काव करी बड़की जीजी? रोओ ना रे छोटकी, रोओ ना, इतना जीव छोट नहीं करे के चाही। और नहीं जिउतिया महारानी तोर गोद भरिहैं, जीत बंधन बाबा तोर सब कष्ट दूर कइ देइहैं। हमरे बाती के कुछ विश्वास कर। का बताई जीजी, काल के बतिया हमरे अबही करेजवा में ऐसे धंस गए बाटे, निकरत नाई न बड़की जीजी। रोओ ना रे छोटकी, चल, चल हमरे साथे तो हम बताई तोका अब। ठीक है बड़की जीजी, जब तुम इतना कहत हऊ तो हम चलत हई। हाँ चल उठ, ठाड़ होइ जे, चल। और देखा बहिनी, पूरा दिन भूखी हई, ऊपर से कहत हई कथवे सुने न जाबे, हमरे रहत यस होए पाए। हर हर महादेव, हर हर महादेव। अरे, अउ बेरे तोहने पूजवा करे खरती कि हम अकेले चली जाई करे? जय हो, जय हो, जीउत बंधन गोसाई, जय हो बाबा। जौन गलती होए तौन क्षमा किहा प्रभु। अरे, अरे, उहे सोनवा के जूतिया लेहे आओ तंची हमरे पेटिया में से निकाल के। पता नाय कहाँ कुल चली गए हैं। जाओ कहा कौनो बात यो नाय बहिनी। अरे चाची, अबे यहीं बैठी है। अरे आवा दुलहिन, आवा, आवा बैठा। गोड़ धरी चाची। ना सुखी रहा बहिनी, बैठा, जिया निके रहा। ये काकी, अबहीं तुम्हार पतोहिया नाय तैयार भई? का बताई बहिनी तुमसे, बड़की तो हमार तैयार होइ गए है, मुला छोटकी के कुल ढंग देखती नहीं है, जनती नहीं है, कुल हाल कुछ बतावे तो बा नहीं। अरे तो काकी, आज बरतवा के दिना ओका काहे नाय कहूँ भेज दिहे होतू आपन? कह दिहे होतू चाहे नैहरे, चाहे बहनियौरे, चाहे फुफुऔरे, कहूँ आपन 2 दिन खातिर डोली गए होते। अब का करी बहिनी, वही आपन घर में बैठी है कोठरिया में। हाँ काकी, तुहूँ गजब बात कहीं करत हो। यस कुल मेहरारू पूजा पाठ के बगल रहा थी तो कितना अपसगुन होए के डर रहा है। बहिनी, तुमसे हम काव बताई, 24 घंटा बहिनी, 24 घंटा ओका गसते बोलत रही थे हम। जब्बे देखा तब्बे पचासन गारी देई थे। उठत बैठत बहिनी गरियाई थे चार गारी। आ दूसर मनई होत बहिनी, ताल इनारे लइ लियत है। लेकिन बहिनी सुनत है आज उहू भूखी पियासी है। का कहत हऊ काकी, भूखी है ऊ? अरे मोरे रमवा रे, तोहरे घरे तो लोप होत बाय। जात है काकी अपने घरे, अब हम बैठब ना तोहरे घरे। ए रुक जा बहिनी, रुक जा, तुमहिन तो अकठी हऊ जौन अपने दिल के हम बात तुमसे बतलाइत है। चली जाबू तो बहिनी कैसे दुख सुख आपन बतलाइबे? दुलहिन, तुहिन तो अकठी हमरे मुँह के बोला रहा हऊ, और तुहुन चली जाबू तो हम केकरे लगे उठब बैठबे आपन? गोड़ लागी सासू अम्मा। सुखी रहा मोटका दुलहिन, जिया नीके रहा, तहरा ही बात बना रहा, यही बात ही पुनौती रहा। बैठ जा छोटकी, वहीं बगली बैठ जा बूढ़ा के। जानती हो दुलहिन, ए मंथरा हुआ मंथरा, हमरे बड़की पतोह है। चारों ओर यहाँ थी बहिनी है। ई का कहत हियउ बूढ़ा? का कहत हिय ई का? कवन जरूरत रही एका लइके आवे का? जब सुबह सहित के पूजा पाठ कीन जात है तो। अरे तो हमा कवन गलत काम कइ दिहन बूढ़ा? अब बेचारी भूखी पियासी है, अकेले वही घरे में बैठी डुहकत है, तो कवन बेजा कइ दिहन वहू के लइके चली आए? वो बैठ के आपन कथा वार्ता सुन ले, के जान भगवान वहू के मांग कोख जुड़वाई दिए। मने कि कवन एकरे बेटवा ओटवा है कि जौन ई पूजा पाठ करे? ए, आज ना आए ना, कब्बो तो होई जाए। मान ला अगली साल तक होई नहीं जाए, तो वो आपन खुशी मना के पूजा पाठ करे। ए बड़की जीजी, बुरा जिन मानियो, मुला बाझिन ठाठिन का ई पूजा पाठ नाय कर शोभा देत है। हाँ? का कहत हियउ? के कहत रहा बहिनी कि ई पूजा पाठ नाय करे के चाही? अब आजकल देखत ही मनई के बियाह गवन नाय भरा, तौने तू जुड़ते से मनई पूजा पाठ आपन करे लागत है। और जेकर बियाह गवन हो जात है, सभे जीवतिया देखी तो भूखत है। तो कहूँ हम लिखा पढ़ा नाय देखेन कि जेकरे लड़का बच्चा न रहे, उ पूजा पाठ नाय करते। ज्यादा पंचायत ना झारत जा सबही, बताई देत हई हम। देखियो जिज्जी, हम कहत रहन हमका देख के सब भरुआई जइहें, यही के मारे हम पहिले तुमका बताई दे रहन कि हमका लइके न चला सब जगह ही। जाए दे रे, कहे दे जौन जे जेका कहा के हुए, कह के वही अपने आगे धइ लिए सब। हाँ, नाही तो। अच्छा परहिनियऊ, हियाँ भगत बनवे ना आवा, रोवे गावे के जरूरत नहीं है तुमका हियाँ, जाने कि नहीं? हियाँ सुबह सैती का काम होता है। आई हो माई, बैठे बैठे अपसगुन करती है। जितिया माई तोहरा से इहै बरदान मांगिला हो मैया, तोहरा से इहै बरदान मांगिला हो मैया, तोहरा से इहै बरदान मांगिला। अपने बबुआ के जिंदगी खुशहाल मांगिला, हो अपने बबुआ के जिंदगी खुशहाल मांगिला। अपने साजन जी के जिंदगी खुशहाल मांगिले, हो अपने साजन जी के जिंदगी खुशहाल मांगिले, हो अपने साजन जी के जिंदगी खुशहाल मांगिले। हो नाही सोना मांगिला, हीरा मोती मांगिला, हो नाही सोना मांगिला, ना हीरा मोती मांगिला। अपने बबुआ के उमरिया हजार मांगिला, हो अपने बबुआ के लम्बी उमरिया मांगिला, हो अपने बबुआ के लम्बी उमरिया मांगिला। आ कैसे हो दखिनहा बहिनी, कैसे तू मुँह फुलाए बैठी हऊ? आ जौन हम आइ गएन वही के मारा का? आ तुहू हऊ चटकीला बहिनी, हम हई ना। कहो चटकीला, तू जब्बे देखा तब्बे कुफारे बोला, तू हमरे बूढ़ा के भड़कावे के मारा। का रे मोटकी, तहू पगलाई गा है का? अबे और का बूढ़ा, हम हमेशा पगलान रहबे करीत है। तोरे दुजनी के मुँह देख के हम पगलाई जाइत है। मने कि हम नीन भरे के लड़िका हई का दूध पियत, कि हमका जेहिन पावे तेहिन सिखाए पढ़ाए के चला जाए। ए बूढ़ा, आजकल के ना नीन भरे के लड़िका बड़ा होशियार रहत है। तोरे ही चलकई माई के पेटे में से सीख पढ़ के आवत है। हो काकी, इहे कुल सुने के मारा हम आई तोहरे घरे। आ चुपाई मारे रहतू तोहरे सब जनी, हियाँ पूजा पाठ करे आए हो कि हियाँ सब जनी बोली काटे आए हो एक दूसरे का। नदिया किनारे ठाड़ी बाझिन बुलकी बुलकी रोई हो। ओ चटकीला भतार काटो। अ कोहा बूढ़ा माई, तोहरे सब गाना गावे बैठी। बैठी हो कि हमरे देवरानी का बोली बोले बैठी हो? ई बोली टपोरी बोलत है रे मोटकी कि हम गीत गावत है जीतिया माई के। ए बूढ़ा, हम खूब समझत हई केतना गीत गौनई तू गावे वाली हऊ। जा, जा, ए जीजी, चुप रहा, कुछ न बोला इनके सब, इनका जौन करिहैं वो भगवान देखिहैं इनके सबका। मत देखा बहिनी, भतार काटी कहा जुआ भगवान देखिहैं। का भगवान देखिहैं रे बझिनिया? आय? का भगवान देखिहैं? एक ठी बेटवा तो होवाई न पाई, आ हई भगवान का देखावे। अबे और का काकी, ये गुनाह हुआ, ये गुनाह हुआ जौन भगवान ना चेते इनका। जौन करे हैं तौन भरे के। तो चुप्पे रहा चटकीला भतार काटो, ना अब तहार झोंटी उठा के यही पटका बताई देत है, पूजा पूजा रहि जाए आज। अपने घरे के ना देखिए, दूसरे घरे चलिए आगी लगावे। अब बहिनी हम काहे केहू घरे आगी लगाई? सबका घर खुदे बरत रहत है, हमका जरूरत नहीं ना आगी लगावे का। मोटकी, मोटकी जब देखा तब एकै दिमाग खराब भय रहत है, पगलाई गई बा, पगलाई। अरे पंडित बाबा, कब से पोथी लेहे बैठा है, तो हरिया का मुँह करे है, कब्बो मेहरारू नाई देखत पाए है का? नाई की कथा वार्ता हमरे सबहिन का सुनावे। पोथी वहर ले बैठा है, ताकत है हट कचर कचर। देखत हई तोरे सबके झगड़ा लड़ाई खतम हुए तब तो कुछ हम कथा वार्ता सुनाई। जहाँ तोरे सबकी चार मेहरारू इकट्ठा होइ जात ही, वहाँ झगड़वे से नाई फुर्सत मिलत। कवन कथा करी, कवन वार्ता?